बाटे है, बहुत हमका हड़काएस कि ओकर बियाह नाई करते है, हम जाए के अपन कहूँ कई लेब, हमें बड़ी देर लागत, कहूँ कई न ले। अच्छा। हाँ, मान सम्मान बचाए के रहे बेटवा। टेंशन जिन ला, हम बाटी ना। यह देख, अरे बाप रे। का देखे बाबू, का देखे? इनकर डेट एक्सपायर हो चुका बा, इनका बियाह ना होए त हमहू रड़ुए रही का? अरे हमार मेहरारू है। का बेटवा? हाँ बाबू। घूम टहर के आ गया? हाँ बाबू, घूम टहर के आ गए, लेकिन कुल मेरे सारे ताना मारत हैं, हमारो बियाहवा शादिये होए, बियाहवा शादी देखा त तोही ना हमारो बार पका जात बे। बेटवा, बतिया तू ठीकै कहत है, तोहार नसीबिये खराब बा। जहाँ जात ही देखे तुरंतै नहिकार देत हन। जहाँ जाए सारे कुल मेरे ताना मेहरा मारत हैं। का करबा बेटवा, समय के इंतजार करा, सदिया बियाहवा त होबे करे। कब तक इंतजार करी तब? देखा, अब जबै संजोग बैठ जाई, अब जात ही जहाँ हम सब बतावत हन, वहीं जात ही देखै। हाँ, सेट होइ जाए, इतनी जल्दी ना आए लाने होत बेटवा। तो साहब जब मर गया तब सेट होए? नाही, अबे ना मरबा, अबे टाइम बे। हाँ, संतोष करा। हे बाबू। चलो ठीक। हाँ बेटवा। इनकर बियाह हुआ होए ना, ये डेट एक्सपायर हो गया है, ये जा रहा है। ऐसे कैसे कहत है? ऐसे कैसे ना है, हम इनके नाते ना रुका रहा, बताए देत है। जल्दी इनका बियाह करे, कोई करा ना है, हम करब बियाह। ठीक है बेटवा, अब देखत तही कहूँ मन के लड़की मिले तब कि ऐसे लइ जाए कह दे। देख लंगड़ मुंह से। देखत देखत ओवर एज होइ गया इनकर। हाँ, ओवर तो होइ गया है कुछ ज्यादा, लेकिन चला देखत ही। जल्दी करावा। चला बेटवा, टेंशन जिन केरा। एक जगह गए देखे रहे, लड़किये ठीक रही, लेकिन ओकरे घरा वाले नाहीं माने। एक जगह और बात चलाए ही है, अब केरी फाइनल कई देबे। अगर यस न माने ना तो कुछ घूस दे देबो का। चला ठीक बनाई। हाँ। देख के करे का। हाँ, कैसो डकाई दे बेटवा। चला ठीक। ठीक बाटे, जा जा, बोकड़ी ओकड़ी के पानी वानी रच के पियाई दिहे। ठीक बाबू। काम धंधा करा रच के बेटवा। ठीक। हे बाबू, बाबू। हाँ। इनकर बियाह शादी ना होए तो मतलब हमहू ऐसे रड़ुए रही? काहे ना होए, तो मन के लड़की मिले तबे होए, कैसे लइ जाए लंगड़ मुच कइ दे? कैसे मन घेरा था, आज 5-6 साल से इनकर बियाह ना होता है, देखा था हमहू बुढ़ान जात है। ई ना सोचत है, इतना हम पैसा लगाए ही है ओका पढ़ाई लिखाई में, ऐसे लइ जाए फ्री में कइ दे बियाहवा? फ्री में जिन का, ऐसे कहत कहत देखत है उनकर ओवर एज होइ गई बाटे। एकदम एक्सपायर होइ गया। मन के लड़किया मिले बेटवा, उतला जिन। उतलाए ना है बाबू, कैसे तू उनकर बियाह करावा, ना है तो हमसे रुका ना कही जाए, हम बताए देत है। हम बहुत बोलत है। हम बताए देत है बाबू। अब तू बहुत बोलत है। उनकर बियाह कराए दिहे। पाल कितना बड़ा कह दिहे, तो इतनी नहीं ली, बहुत बियाह के शौकीन लगी बे। उनकर बियाह होए चाहे ना, हम बियाह करब बाबू, तू देख लिया। हम मार के गोड़वा तोड़ देबे बेटवा। तू बाबू देख लिया, अगर उनका बियाह ना बा, हम जबरदस्ती बियाह करब, भगाई करब बाबू, कहीं जाए। मारा गोड़ टूट जाए। हाँ। जबरी करबे त। से पाल कितना बड़ा कह दिहे रे, लड़कियन का कही जात है, अपने मर्जी से बियाह शादी करिही, सब एकदम बर बुतान है। चला देखी त कैसे करत, मारा गोड़ हाथ टूट जाए तो। तू देखत त ना आइबे, नाही त बाहर सरवा यहाँ लाठी उचले। फोनवा लगाई सुमन के लगे, देखी का करत है। हेलो, हाँ बाबू। बाबू नहीं, माई बोलत है, हम। हाँ। सुमन बोलत है। सुमन तो है, तो मोहना सरवा हमारे बबुए निकल जात है। ई बता तू पहले, तोरे भैया के सदिया सेट भई कि नाई? अरे भैया के सदिया सेट होई चाहे ना, अरे अबू जल्दी से नहीं, हम पिछोरवा खड़ा ही बाहर, जहाँ जे देखे कहे यहाँ पिछोरवा का करत है। तहार बाबू कुछ कही तब? अरे हमार बाबू कुछ ना कही, और हमरे भैया के शादी होई चाहे और रंडुए रह जाए, उनसे हमसे नाई मतलब बा। सही कहा था तू, कहिए भाई 2 साल होई गए उनकर बियाह ना, तो महू एकदम उबियाई गए। अरे उनके नाते हम रंडुए रही, हमसे ना रह जाए, उनकर होए शादी चाहे ना होए, तू आवा बस, हम तोहका लिया चलते ही बस। तू भगाई के लिए चलबा, तहार बाबू हमें घर में ना रहाई देन तब? अरे कुल रहाई देही, ना रहाई देही ना, कह दे 5 बीघा बना, 5 बटा 2 कह दे, अलग कह दे, तब रहाई देही। अलग हो जाए बना। हाँ, हम अलग हो जाए तो ना, तू आवा, हमें पीछे रोक खड़ा है। आवत है, रुका रहा। जल्दी आवा, तुरंत। तुरंते आवत है। कहाँ छता पे हऊ का? छता पे ना है, नीचवा है। अच्छा, आराम से आवा, जल्दी आवा। चुनरी उनरी ओढ़े आई? और का करबू? नाहीं बाबू कहीं करे सरवा भगौते रहे, तो ऐसे भगाए हैं। अच्छा, आई है। जल्दी आवा, कहाँ पहुँची हो? हे, हाई, आवत है। अरे, आओ तू जल्दी से। चला। हाँ, ओढ़ी ओढ़ के तो आई हो। हाँ। चला। और बाबू कुछ कही तो हमरा डर लागत बहुत। बाबू कुछ ना कही, तू चुप मार के चला बस। हम कुछ बोलब ना कहीं ते। तू कुछ बोला मत, जैसे हम कहा वैसे किहू बस। जैसे तू कहबा वैसे? हाँ। चल। केउ कुछ बोले ना, टेंशन जिन ला। चलो। उनका शादी भैया के होए चाहे ना होए, उनके नाते हम रुका रहब का? नहीं। कहिए 2 साल से देखा था। 2 साल से हम तोहई कब्बे जोहत है कि अब बियाह होई, अब उनकर बियाह होई, उनकरे बियाह के चक्कर में हमार बियाह नहीं होई पावत। हाँ, तब वही हालत अपनो बाटे। उनका बियाह होए चाहे ना, अपन सब बियाह होए कि ना। रड़ुआ ही रह जाई, उनकर बियाह ना होए कब। वो रड़ुआ रह जाए चाहे कुछ भी हो जाए, हम तो खुश है अब कि नहीं? हाँ। हाँ, अब चला, कौनो दिक्कत ना है, आवा। आवा, जैसे का, अरे ऐसे चला, जैसे कहा वैसे किहो, ठीक बा? ठीक है। ठीक। हमरो नसीब तेज रहे, हमरो बियाह शादी नाहीं होत बे, लागत ये लकड़ी तो रहा है। का बेटवा? का बाबू, केहरो जुआर बैठा का? हाँ, जौन बतैले ना कहे रहे लड़किया बे। हाँ। लड़किया सदिया तय करे वही जात रहे हैं। चला, हम आऊ, चला। तब बेटवा ना बेइज्जती होई, तै घरे रहो, हम जाते तय तमाम कह के आऊ। चल, जा। हाँ, ध्यान से देखे घर दुआर। ठीक, जा। हाँ। अब मुहवा रख के खोल ले तू ना, देखात ना आवे गिरू जिन। मुहवा खोल ले तू, कहा थे। कहाँ से तहार घर कितना दूरिया बा, लिया के था, तहार बाबू मरिहीं त हमें। तोहका मरिहीं न, रख के ढाके रहा, बस जिन इतना फैशन दिखावे लागे। क्यों रे? देर लागत है। देर लागत है, तब का बियाह बिन लला लला किए हो? तहार भैया कन्नी का ओकर धन न कहीं ना पावत हन बियाह। भैया के नाते तब अब तक धूमधाम बियाह भा, तब ई नौबते नहीं आवत भगावे वाली, समझू? आइए, पता ना कितना दूर में हमार गोड़ भी आए लगे। बस चला, एक घर छोड़ के दूसरा तीसरा घर हवे कि अपना ही है। चला। और बाबू से जैसे कहा वैसे किहू, ज्यादा बड़ा बड़ा मत किहू। तार बाबू कुछ कहीं ना? नहीं, हमार बाबू कुछ ना कहीं, तू टेंशन जिन ला। तार बाबू मान जाई? हमार बाबू एकदम जैसे सबके नहीं बाबू, एकदम हमार बाबू एकदम बरधा, जैसे सब महतारी गाय होती ना, वैसे हमार बाबू बरधा है, मान जाई। क्यों रे? टेंशन नहीं है। हाँ, चला। हाँ बाबू, जात है? हाँ बेटवा, जात है। आ घरे से काम धंधा बराबर देखा। हम आज तोहार शादी पक्की के तबे लौटब। चला ठीक बा, हम कुल काम धाम देखा, लेकिन पक्की के कहा है? हम एकदम पक्की कइ लेब, लेकिन एक बात हमें डेर, जौन छोटका नलायकवा बाटे है, बहुत हमका हड़काए से कि ओकर बियाह नाई करते है, हम जाए के अपन कहूँ कइ लेब, हमें बड़ी डेर लागत कहूँ कइ न ले। अच्छा। हाँ, मान सम्मान बचाए के रहे बेटवा। टेंशन जिन ला, हम बाटी ना। यह देख, अरे बाप रे। का देखे बाबू, का देखे? इनका डेट एक्सपायर हो चुका है, इनका बियाह ना होए त हमहू रड़ुए रही का? अरे, हमार मेहरारू है, भगाए के लिए आवत है। अरे, ई बाबू है नहीं, ये हमार रड़ुआ। हट, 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 हट। काहे गरमात है बाबू? हमार मेहरारू है। चीन्हे पहचाने कौन है बता? हम अपने घर में रखब, रखब ना। तहन कैले है। करब ना, तू रड़ुए रह, हमहू रड़ुए रहे। तोहार ओवर एज हो गई। इनका समझावा ना, हम बोल वहाँ नेवरे हुए। नेवरे हुए। दिमाग तुसे खराब कर लिया, हट गया है। का दिमाग खराब बाबू? भाई बाप नहीं रहन का, जो ऐसन किए थे? और किया जी, इनका कहियो से कितना बियाह है, इनका बियाह है नहीं होता है, का कहीं घरे बाबा वाले। देखा बाबू, हम साफ बतावत हैं। बाबू का घर से निकाले। घर से ना, पहले चुप मारा, घर से कहाँ निकली? 5 बीघा खेत में ना 5/2 होए तबे निकलब, अलग रहा, अकेले बियाह किए, अकेले रहा। मैं तो तोर साथ ऐसा कहा है। अरे बाबू सुना बाबू, देखा। अब हमसे अब बर्दाश्त नहीं होत बे। बर्दाश्त नहीं बाबू, चुप मारा, हमरो सुना पहले। इनकर बूढ़ राम के, आ तू 5 साल से लड़की देखत है। हाँ। इनकर बियाह नहीं होत है। कई बार बार बूढ़ हमका कहा है। शांत रह, तो है बूढ़ नहीं कहत है, तो रड़ुअत है तू। शांत रह बेटा, तू रड़ुआ ही रहबा, बियाह न होत है। इनकर 5 साल से लड़की देखत है, नहीं सेट होत है। हाँ। तो बतावा, इनके नाते हम बुढ़ाई। अरे बेटवा, देखा, अब इतना पैसा जा दे ना बाबू, देखे। पहले बात सुन यार, इतना पैसा कौड़ी लगाए के का पढ़ाए लिखाए, अब वह हिसाब से मिले दहेजवा, तब तो बियाहवा करी। दहेजवा, दहेजवा लेत लेत बुढ़ाए के बाद देखा था भाई, वो हमार बड़का। अबे कहाँ, अबे देखा बाबू, तो तैयारी की बात आई है। समझाल कहा थे बुढ़ाए, कहे बहुत बाबू, इनकर ओवर एज हो, इनका बियाह हुआ होए ना। सुनत है, इनका समझावा। ओवर एज अच्छा, बताओ, कहाँ से लिया के आया है? हमरे घरे से लिया के आए हैं, और कहाँ से लिया के आए हैं? तू तो जानत है, ये है तोहरे घर से लिया के आए हैं, लेकिन कुछ नामो पता बा, कैसे मनमानी तोहरे घर से लिया आए हैं? भगा के लिया यही बाबू, बेटवा के कर है? तोहार ने? अरे कौन बिरादर है, कुछ बा पता था कोई से? बिरादर जात से का बाबू? ऐसे चाहे जे कतई लिया चला, हमरे घर में लिया दी। बिरादर तो देखा था, 5 साल बीत गया, हमें तो लगा था जीवन भर रड़ुए रही। जे हमरे घर में तो कर रहा ठिकाना नहीं है। रहब बाबू, हम नहीं, जब नहीं, हट काहे ना रहब? हर दिन आज मारा मार ठीक होए ना, भाग। इनका बियाह हो चाहे ना, हम लेके रहब है घरे में। तोहार रोटी पानी के दे? हमार बेटवा बादी। बाबू का भगा ना, जब ढोड़िया देबे का वहाँ। देख ले बाबू। हमार ढोड़िया भगा देबे का। तू रड़ुए रहबा। समझाल कहा तही। हट जा, जा, हट जा, आँखी के सामने से हट जा, जल्दी हटा। आँखी के सामने से हट, कहीं हमारे हट गया ना, बहुते नेवर होए। देखा, तू ऐसे बियाह कर लेना, तू जा भगाइल केहू से कहा ना के लेत है। सुनत है, हम चली घर के नाम मिट्टी मिलाई। हाँ, घरे के नाम मिट्टी में मिलाए। हाँ, तब का तोहरी की ना ऐसे कही जात है? मिट्टी में मिलाए। देख ले बाबू, हम रही ना पाउब, बस बिना बियाह के हम ना रह पाउब। आज 2 साल से इनसे हम बतलात बतलात यहाँ हमरा आँख के सामने से हटाओ ना, बहुत नेवर होए वहाँ, वहाँ झगड़ा मारपीट हो जाए। ऐसे कहा तोहार बियाह ना हो, जरत है हम सबके देख के, हमरे मेहरारू देख के। हाँ, जरत है ना। सुनत है? ए बाबू, हमारो कहो बियाह करा ना, देखत है ये भाई अबे ताना मारते, अब सब हमारी, अब कैसे हम जिए, हम फांसी लगाए लेब अगर हम बियाह न करब। क्यों रे? ना हम जात ही ना, लेकिन अच्छा। ये अब एका हम का करी, अब उन्हन का समझाउब? अब यहाँ तोहने जो कहा कर। अब कुछ ना है, अब हम लियाई आई ही, अब चाहे दहेज में कुछ मिला हो चाहे ना है, अब हम रखब इनका, बस। कुछ होए चाहे ना है, इनका बियाह होए चाहे जीवन भर वैसे ही हो जाए, हमसे ना इनसे मतलब बा। ए, ता मनावत बाटे। बिरादरी का मुँह देखाउब हम? का मुँह देखाउब? हम चली तो वैसे रही का, बिना बियाह ना करी, बतावा। ए बेटवा। बाबू जात रहे देखे, कुछ दिन और रुक का होते। कुछ दिन और हम ना रुकते। तू टेंशन जिन ला, यहीं घरे में रह, सब कुछ। जाने बेटवा, हम जात ही है, लड़की देखे। अच्छा, जा ठीक, अबे, अबे, यार, बात पहले सुन, तब करे बात। जाना बेटवा, अब तो भगाए के लिए आई नहीं बाटे है। अब ऐसी सहूलियत से बतियाए के पड़े, नाहीं बड़ी बुराई पैदा हुई जाए, हाँ, सही। ना? अब मान सम्मान बचावे के पड़े। मन नालायक तो है ही बे। हाँ, सही। ए बेटवा। का बाबू? लियाए तो है ठीक बे, लेकिन अब तोहका एक चीज करे के पड़े, तब हम घरे में रहाई देब, नाहीं रहाई न देब। हम कुल करब बाबू, लेकिन इनका छोड़े के बात जिन के, हम छोड़ब ओड़ब ना। छोड़े के नाहीं कहा तही। हाँ, तब का कहा तही? यही कहा तही है कि हम एक लड़की कहूँ देखे ही है। हाँ। हम जात ही देखे। हाँ। तब तलक एका घरे में से निकले जिन दिहा बहरे, केहू जान ही ना पावे। घरे में जाए देबा बाबू? हाँ, घरे में। अरे बाबू, पालागी। खुश रहा। गोड़ धइले तूने, गोड़ धइले, गोड़ धइले। हम घरे में रहबे? हाँ, बहरे ना जाए देबे। अबे घरवे में रह, जब ई हमार भइया बड़का रड़ुआ बियाह होइ जाए ना, तब तो बियाह हो ना होए। चुप भाई। जा। बात के ध्यान दिहे। हाँ बाबू, घरे नहीं। हाँ। घरे में बाबू मान गए, देखे हम कहाँ पे बाबू, हम बरधा हैं। बेटवा, देखे, अब मान सम्मान बचाया, हम जात ही देख के तय तमाम करके आए। जा बाबू, चाहे जैसे के है, लेकिन पक्की कह के आया जरूर। ठीक बात है। आए बड़ी बेइज्जती हो।